बाबा जयराम। जयराम। कहत ही? हाँ। चंदा दे दे। केला का? ऊ ट्रांसफार्मर दग गा। रोज दगे रहा यार, कहाँ पैसा मिले? अरे कल दगा रहा न, ऊ फिर लोडवा ज्यादा पड़त है ना गौना पे। कौनो काम धंधा ना चलता, बैठे बैठे उबिया जाता ये गर्मी में। पैसा ना मिलता, का तो पैसा आ गया एक आध करोड़, सारे ड्रीम इलेवन पे रोज लगावत है, का दाएं आइए करोड़पति बन जाबे। लेकिन अबहीं देखे खोए हमका का तो पैसा कमाए का है, कौनो कामे धंधा ना चलता, कुछ जुगाड़ करे के पड़े लागत है। एक आइडिया है, पहले चली देखी माँ के जन कामे कइ जाए। चलते ही सारे पूरा गांव लाइट काट दे। जब लाइट न जाए तो चंदा मांगब, ओकरे बाद पैसा के जुगाड़ होइ जाए हमारे। मारे न रे। ए, कत्तम ना ना सारी। देखियो, देखत तो ना ना। कट गए भैया, बस व्यवस्था होइ गई। ए साला, अब तो जुगाड़ होइ जाए। और? हाँ। सत्यम भाई, का हाल बा? ठीक है। का करता है ये? बैठा है, ये का करता? चंदा दे दे। चंदा यार ना, गया नहीं घरे। अरे यार, पगले यार का तू? का भा? चंदा मांगत ही, ट्रांसफार्मर दग गा। कैसे यार? हाँ, कैसे दगे के चाही यार? अबे तो यार लाइट के रही। तो अबे दगते यार, तुरंत हम देख के होते इसे भड़ाम से दग गा सार। तो यार, कौन चंदा लेत हा? जौन हो, दे दे 500 रुपये। यार, तू 500 रुपये लेबे? और का? एक जने से? तो कै ठी घर है अपने गाँव में कुल यार? अरे यार, 50 ठी घर है अपने गाँव में। तब हो तो यार, ट्रांसफार्मर कितने का हो सोचा? पता ना कितना का होता यार। तो 500 रुपये दे यार जल्दी। चंदा ना बा। लौटा दे तो रखे रहा चंदा। ठीक है। ठीक है, चंदा एको दाना देत ना, तब की दाना दी रहा हा। ता लाइट अब की काट देबे, ठीक है? ठीक है, काट दे। हाँ, बैठा शांति से। ए, पनौती। बाबा जयराम। जयराम। कहत ही? हाँ। चंदा दे दे। केला का? ऊ ट्रांसफार्मर दग गा। रोज दगे रहा यार, कहाँ पैसा मिले? अरे कल दगा रहा न, ऊ फिर लोडवा ज्यादा पड़त है ना गौना पे। ओका आगे से बनवावा। अरे आगे से के, पीछे से हम कहत ही बाबा। और का? बिल देक पड़त है। अरे बिल देक पड़त है, बिल हमका थोड़ी देत है। उ तो हम गाँव में ही सोचत ही बनवा दी, क्योंकि परेशानी ना होए। अच्छा। हाँ बाबा। भाई, हमारे पैसा ना है ना। ना है ना? हाँ। कहाँ गए ना, उ सब घरा गए? सब बाहर हैं। बाहर हैं सब, तो कहाँ चंदा मिले थे? चलते ही बाबा फिर। पहले जगह पनौती लग के लागत आ, जुगाड़ उगाड़ होए न पाए कुछ। कहाँ गया हो? का बा हो? कहाँ गए तोरे घर सब? सब गाँव बेरन डाले। सब चला गए बेरन डाले? हाँ। कौने जगह कहाँ? वो आई खेतवा में। चला लिया, चला। चला। सारे न खेत वाले, सारे ट्रैक्टरवा वाले इधर उल्टा सीधा जोत देते हैं, ऊंच खाल, ऊंच खाल, साले 1 घंटा से पानी लगाए बाटी साला, अबे तक और तो भवा ना है। पता ना का सींचे रहते हैं सारे। भैया जय राम। जय राम भैया, और का हाल चाल है? ठीक है भैया। कैसे आज हमें लगे आ गया यार तू सब? वो ट्रांसफार्मर दग गा। तो ट्रांसफार्मर दग गया था, हम गाँव का बना दे भाई। नहीं, वो चंदा मांगे आ रहे हैं ना पैसा। किस चंदा? पैसा मांगे आए, पैसा। अरे तो काहे पैसा मांगे आया भैया? अरे जवन ओका बना बा, उ बिगड़ा बा, ओका बनवाउबे ना। लाइटिया? औ का? तो हम केतना चंदा दी यार? पंखा उखा ना लेते? पंखा कहाँ हवा ली थी? रात के हमारे यहीं खटिया बिछा था, रात के हम वातावरण के हवा ली थी। हम कहते ही रात दिन तू खेतानी में सोवत है, हाँ। तोरे घरा वाले तो सोवत होंगे हुआ। रात के दूसरे के मोबाइल चार्ज करी थी, रात के लगाई थी मोबाइल, मोबाइल लाइट जलाई, समझे? चंदा के तक ले आया, लाइट जा हमरे के देखा, लाइट जलत ना है, कबो आए के देखा तू। हम कहते यार, हम बिजली वाले थोड़ी ही यार। हाँ। हम तो तोरे गाँव का ही, हम सोचे तोका से एक परेशानी न हो, एकरे बिना जोड़वा दी चली। अच्छा, ई बात यह है का? और का? कितने कितने ले रहा चंदवा? अरे, दे दे, 500 से लेत ही। 500? हाँ। दो चार गाँव में सुनत ही 10-10, 20-20 रुपये लेता है, तो 500 लेता है। अरे, हम कहते न विश्वास हो, चला मेरे सथवा चला, मँगवावा। अरे, सथवा का हो, उतना ला जौन मनई संतुष्ट रहा, दे दे। 500, 1000 इकट्ठे माँग लेता जा, मनई और सुने के बाद तो भाग खड़ा हुई। हम कहते तो ले कितना बा? अरे, वो लगे दो चार 10 रुपया है। बा यार, दो चार 10 रुपये में का होए? और उतना आया अगर ले तो ले, तो फिर ऐश करा। लावा दे दे, अच्छा 10 रुपये दे दे, कुछ है भैया। वो पैसो भाई ले ना यार। तो का होई है? पैसो भाई ना ले, भाई घर आया, समो तक ले ले। अब देख, 1 घंटा से उर्द सींचत ही देखा था तब वो। उर्द सींचत था तो का करी? अरे यार, उर्द सींचत ही, घर बहुत दूर है ना यार, तो भाई जाब इकट्ठे लावे का मतलब है? तो इनका कह दे, दे दे ना। ठीक है? इनका। ए का, 2 रुपये इनके दे दी, तुरंत जाइए चाट पोछ के बराबर कह देते हैं। मिल ना पाए फिर? शाम के यार, पैसा मिले ना, काहे ना यार, गाँव देश मनई है, दे दे दो चार 10 रुपये जौन होए। लेकिन अबहीं ना मिले, अबहीं उर्द सींच ली ना, 1 घंटा से लगाए बाटी खेत वाले या ट्रैक्टर वाले, पता ना कैसे जोतत हैं, ऊँच खाल, ऊँच खाल कह दे हैं, आवे सारे की बताई थी, पनिये ना चढ़ता यार माए। अरे, ओकर ट्रैक्टर वाले से कहा, हमसे ना कहा, चंदवा हुआ दे दे। हाँ, चंदवा वहीं आए जाए, शाम को तोका मिल जाए, घर के भी मिल जाए, तो कई बार कह दे बस। कैसे ही बताया? हाँ यार, मजाक करत ही, तू हल्के में ले आ का तू हमका यार? भौजी जाई ले ली। हम सोचे सारे चेकिंग करे आए यार। भौजी थोड़ी है घर, भौजी जाई ले ली। नहीं, भौजी ना ले, तू हम तोका पैसा दे पहुँचा देबे। अरे भौजी यहाँ घर है, हम कहे भौजी ले ली चंदवा। हम कहा थी भौजी से कौन ले मतलब है यार, जब तोरे भैया हियाँ बाटेन भौजी से का मतलब है? चंदवा दे दी है ना यार। हम जब तक कहब ना तब तक 1 रुपये निकाल के ना दियो, जो दो चार 10 रुपये रखे हैं। ना देबे चंदा। चंदा शाम की है तोका मिल जाए चंदा। और लाइट उट बन जाए चाहे, ठीक है? लाइट बन जावे करे जब पैसा देबे तो। हाँ, पैसा देब हम। चला। अरे चंदा ले आया, गाँव सारे इंगे मुँह घूमिए, ओकरे बाद जाए के शाम के पैसा इकट्ठा करिए, सारे दारू पी लिए चंदा। अब वहीं सारे इकट्ठा करिए, अब वहीं जाइए ठेका पे सारे दुई बोतल चढ़ाइए, कहिए लाइट ना बनी, लाइट फिर बिगड़िए। यहाँ सारे रोज पैसे देत रहा जब देखा। अबे सारे परसों सवेरे लइ गए 5 रुपया, तबो सारे इनका, सारे चूतिए बहुत बनावत हैं गाँव वाले। अब की हमें सारे पैसा ना हो, घंटा देब सारे इनके अब की। ओ भैया, हियाँ आवा। का करत रहा? बेहन डालत है यार। और सब घर वाले भले हैं? हाँ, और सब ठीक है। का तही? हाँ। चंदा माँगे आ रहे। केथा गए? अरे, वो ट्रांसफार्मर दग गा। कहाँ दग गा? लाइटिया तो बा। अरे, लाइटिया जब देखे तब रही है, वही ना है ना। वह देखा सामने जलत। तो का तक ये ना पता लाग? ना है। उ सोलर वाली लाइट के भैया सौर ऊर्जा से जलत है। पता ही ना आया है इसे यार। हाँ, आज जान ले हा। हाँ। लाइट अबे दगती नहीं यहाँ तुरंत। अच्छा। हाँ। का? कब बने? बने कब? जब पैसा देबे तब। कब पैसवा देबे? अरे जब देबे तबे देबे, हम ले पैसा तब कह दे कतो से पैसवा के। अब भाई यार, अबे बहने खेत भरत है, कहाँ से पैसा हियाँ थोड़ी लेके आ जाई। दसो पाँच लीन हो दे दे। अठन्नी ना ले, दस पाँच के बात करता है तू। गुटखा खाए वाले ही ना, 10 रुपये ना ले रही हैं। गुटखा कहाँ खाई थी यार? तो? छोड़ दे। अरे अब ये बताओ बे, लाइटिया फिर वही जलबो न करे, राती मच्छर काटी हैं। इन्वर्टर है हमारे। इन्वर्टर न कहबे सब है, तबे तुहिन से मोटर चलउबे चाप के मोटर 50 हाथ पावर वाली, तबे बिजली गए है। हम कहाँ चलावत है? उड़ी के पूरा देखा था मोटर ही है। देखे हम ट्रांसफार्मर ऐसे भक से बरा, हम तो कहे यार बम वम दगा इसके। तो फिर कैसन होए? कैसन होए का? पैसा दे तुरंत बनवाई। अब गेहूं वहूं बेची तब तोका दी। अरे जब गेहूं बेचे तब बेचे, अब वहीं 10-5 रुपये देख ले, जब ये हम होए दे दे। ना भाई। देख ले। ए भैया यार, दे दे यार भैया, 10 रुपये की बात किया भैया। रुक जा, देखी यार। इतना मेहनत का क्या है भैया, दे दे यार। हाँ, दे दे, दे दे। दे दे, देखा, 10 रुपये, 10। 10? 10। देखा, ये चले? चले। चले? अरे नकली हो तब हम चला ले, 10 रुपये का। चला, ठीक है। चलते ही फिर, हाँ? हाँ, जोड़ दे, लाइटिया आवे चाहिए। हाँ, चलते ही और एक आध दिन मांग ली। ठीक। चेकवा असली तो बाटे, चला, कम कम 10 रुपये मिली, गुटखा भरे के तो मिल गए दुई ठौरे के। और का चाही, बस ऐसे जुगाड़ होत रहा, बस हफ्ता दुई हफ्ता में।